सबसे नीक बाटे सैया किसानी, हम खुश बानी घरवे में बानी, हम हमारो कमैला के, बहरा में गैला के। अरे बहुत सही बनवारी भैया, 1 रुपया छुट्टा नाई बनाए, बस तुरंते देतेन। मने हम तोका भिखारी गायक कलाकार नजर आइत है? अरे नाई यार बनवारी भैया, गुस्साओ ना हो। हे देखो, आज हम नया मोटरसाइकिल ला हन। हम्मे तो लागत है ना कि तै कहूँ से चोराए वोराई के ला है। अरे नाही यार, अरे खरीदेन हो। अरे अपना तो खरीद नाई पइबो, आ तो यह कहबे करबो। ऐसन है कि खरीद तो नाई पाइब, लेकिन लात तो मार पाइब। अरे बनवारी भैया, अबहिन पूजो पाठ नाई भा है, आ सीधा एजेंसी से आवत है अभिये। अरे कलर कैसे बा हो, तनी बताओ भैया, कलरवा ठीक है ना? अरे साले, आ एक ठी गाड़ी का लइ लिहे हो, आ मारे हो पूरा तहलका मचाइ दिहे हो गाँव जवार में, आय। आ कलर तो सहिए लागत बा, लेकिन तोर कलर हम्मे ना सही लागत बा सारे। ऐसन बोलत हो भैया जैसे तोहार जरी गया हुए। काव कहे, काव कहे त, काव जरी गया होई रे, काव जरी गया होई? अरे मने गाड़ी लिहे तय, आ खुशी होई तोका कि हम्मे, आ हमार काहे जरी जाई? आ हम कोनो पैसा देहे है का? आय? आ ऐसन बात ना करा करो हमरे सामने, ठीक बा? अरे नाहका तू पैसा यमहन कुल लइ जाके बुड़ाई दिहो, आ कौनो धंधा बिजनेस कारोबार किहे होते हो, आ त लाखों कमान होते हो। अरे अच्छा, सही कहो बनवारी भैया। और तू एका ले आयो है, आ खिर्री, आ घरहू क धन पैरा होइ जाई। अरे तो कवन धंधा किया जाए बनवारी भैया कि ज्यादा मुनाफा हो? आवत है ठंडी। हाँ, आवत तो है। आ ठंडी में बर्फ रही सस्ता। हाँ, उ तो रहबे करी। और यही ठंडी में लियो कम से कम 20 लाख के बर्फ, और ओका बेच लियो गर्मी में, और पैसा होई गे डबल। यह मुनाफा हुए, यही के मुनाफा कही जात है। आ एका गाँव टिर्री लेके चला आयो, आ दुई पेट्रोल ऊपर से पी। अच्छा, तो तू हमें करियर चूना लगावत हो बनवारी भैया, हम तुहें देखे में बोका नजर आइत है। अरे तू अपना काहे नाहीं कौनो बिजनेस कइ लेते हो, आ तू हमें अकिल बतावत हो। आ तुहू तो दिने भर यहर वहर खड़े बैठा रहत हो, आ टाइम पास करत हो, कुछ कमावे धमावे करो। अरे सारे, तोसे मांगे गएन रे, तोसे मांगे गएन? आ यहाँ से निकल, गाड़ी लेके निकल आपन तय, निकल। अरे सुखे, तू तो जनते हो, हम कौनो काम करी थे तो ओमहन मोटकी आग फाट परत है। अरे तू एक काम करो बनवारी भैया, अब पहले तू ट्रक चला के देखो, एक दाईं ट्रक चला के तू अंदाजो। अरे किस्मत साथ ना दे दिहिस तो कहो वही लागे। अरे उ तो आज सबेरमा वो वैसे मर जाती, लेकिन ओका हम बचाई लिहन। अच्छा, वो कैसे? अरे हम कहन कि अरे मोटका अगर तुहें 10,000 के गड्डी दे दी तो तू का करबू? अरे तो मोटकी कहत है कि हम खुशी के मारा मर जाबे, आ तो हम ओका पैसवे नाहीं दिहन। हम कहन कि अरे जाओ मोटका, हम तोहार जान बचा लीत है। लेकिन बनवारी भैया, एक बात है, अब फिल्मी जिंदगी में और असली जिंदगी में अब बहुते अंतर है। अब फिल्मी जिंदगी में अब बड़ी मुश्किल के बाद शादी होत है, और असली जिंदगी में अब पहले शादी हो जात है, ओकरे बाद बड़ी मुश्किल होत है। अरे असली जिंदगी के कहानी ना पूछिया भैया। अबहिन कलिया रतिया के बस्ती से आवत रहन, कैसो कैसो पैदल आयन, सवारी हेरी, ठंडी के नाते सवरिये नाई मिले। जैसे भैया पोखरौ पहुँचन, अब पिछवा से कौनो सार खेतवा में बैठा रहा, हू हू किहिस। अब हम चप्पलवा छोड़ के भागेन, कुर्तवा हमार वहीं फाट के बझाए। अरे, इतना डरात हो बनवारी भैया, तू जा मर्दे। अरे, भागत भागत वही सड़किया पर से गिरन, खलवा नकिया उकिया हमार रगड़ उठा भाई। आ केहू के देखाहू लायक नाय है, पिठिया उठिया कुल रगड़ उठा बा। तब सरवा बोलिस कि हम तो लट्टू होई। हम कहन, अच्छा रुको साले तू, आ कहियो भेटाई जाओ तब तुहें बताई। अरे बनवारी भैया, बड़ी दुख दर्द वाली कहानी निकला यार। ऐसन तो नाय होए के चाही, ई में नाय करे के रहा ओका। अच्छा ठीक बा, तनी बैठो गड़िया पे, चलो तोरा घुमाई तो देखो ठीक ठाक है गड़िया हमार। हाँ भाई, तनी चलो थोड़ा घूम आई सड़किया पे, आ समोसा वमोसा खा आई। लेकिन बनवारी भैया लगे 1 रुपया नाई बा भाई, आ 10 रुपया रखे हो तो चलो एक एक ठो खाई लीन जाए। अरे तोरे एको रुपया रहत है लगे कब्बो? आ खाए के नाव सुन लिहे त रुपये नाई है। आ गए ई गाड़ी कसा लाए तब तोरे रुपया रहा, आ ना लड्डू बांटे के आ ना कुछ। आ आज खड़ा होइ गो, काम करत रहन हो बिगड़ा के बैठो। अरे बनवारी भैया गुस्सा ना हो, हमरे लगा 5 रुपया है, आ 5 तू दे दिहो, आ एक एक समोसा खाई लेन जाए। तोरे केतना बड़ा दोगला इंसान आ नीच इंसान ये धरती पे पैदा ना भव हियाँ सारे। अगर हमरे पास 5 रुपया होत तो हम तोसे कहित, अपने न जाके खाए आइत। अरे हम तो मजाक करन हो बनवारी भैया, बैठो बैठो, आओ चली, 10 रुपया है, आओ चलो खावा जाए, पकौड़ी खावा जाए और ब्रेड। हम कहूँ नाहीं जाब, हमार खून खौलिए तोका देखे अब। भाग यहाँ से, निकल, हम काम करे दे आपन। अरे चलो भैया, वहीं दखिनहिया गए बा, आ दुकनिया पे गा है, आओ चली। काऊ कहे, दखिनहिया गए बा? अरे यार, अरे यार, मजाक करत रहन, आओ चलो, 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 लई चलो, हमहू तो तनी जल्दी चलो।